का हो गुलाबी, तू तो एकदम भुलाए गयू हम्मे। कलुआ के झांसा में फंसावे के बाद में तू हम्मे एकदम भुलाई गयू, हैं? तुम्हें हमार तनको याद नाहीं आवत है? अरे हमार राजा, का करी, हम बिना तोहे देखे हमार रहाइश नाहीं रहत, लेकिन का करी, कलुआ से कुछ पैसा कौड़ी ऐंठे के रहा, एक नाते ओका झांसा में फंसाए रहन कि कुछ पैसा कौड़ी दिए, लेकिन उ ऐसा ही दुकान उकान अपन फुल्की खोले रहा, तो दुकनियो उकनियो बंद कर दी, सब नाहीं कुछ करत है, पैसा कौड़ी ओकरे बाय नाहीं, तो ओका का हम फंसाए रही, एक नाते ओका सोची थी धोखा दे के छोड़ दे। अब दूसरे के फंसाई, ओकरा में पैसा ऐसा ऐंठ लिया जाए, तब हमहू तुहू बियाह कइके आराम से सुखी जीवन काटा जाई। यही नाते का करी, ओका हम सोचे रहन कि मालदार पार्टी बाय, तनी फंसाई बसाई, तो दहिजरा पूत एकदम कंगाल निकरा। नाहीं, नाहीं, ऐसे दुई चार रोज ओकरे पीछे पीछे लगी रहो, जो अधिक पैसा कौड़ी कुछ निकाल न लियो ना, तब तक ओका छोड़ो ना, ऐसे ओका लॉलीपॉप खियाए रहो। हाँ, ऐसे प्यार के झांसा में ओका फंसाओ, और वो ना ओकरे पैसा वैसा हुए तो ओका छोड़ छाड़ के धीरे से निकरो, दूसरे कोनो फंसाओ। अब पैसा कौड़ी आवा जाए, ओकरा में चलो भाग के हमरे बियाह कर लिया जाए और सुखी जीवन काटा जाए, लेकिन ई गाँव गिराव छोड़ के हमरे भाग चला जाए शहर। हाय रे बाप रे बाप, कल्लू भैया के संगरी इतना षड्यंत्र। बाप रे बाप, हम तो नाहीं जानत रहन गुलबिया यस करी। अब कल्लू भैया गुलबिया के पीछे एकदम दीवाना भय रहन। और गुलबिया के प्यार में इतना अंधा होइ गइन कि फुलगेनमा के तनको कदरे नाहीं करत रहन। बताओ, ई बात तो कल्लू भैया से बतावे के पड़ी, नाहीं तो कल्लू भैया के जिंदगी बर्बाद होइ जाई। जब तक इनके लोग बाटे यहीं बतियावत हैं, तौदी चली कल्लू भैया के धीरे से गोहराए लाई और सरेआम दिखाई दे, वरना नाहीं तो विश्वास नाहीं करिहैं हमरे बाची का तनिको। मम्मी रे, खनवा लाओ, बहुत तेज भूख लाग बा, देबे खाई कि ना खाई? तोहार 1 घंटा खनवे नाहीं बनत, 12 बज गया, दुनिया घरे खाना बन गया है, लेकिन तोहार खाना तैयार नाहीं हो पावाला जल्दी। तोहरे बाप के नौकर नाहीं होई दहिजरू पूत, चुपाई मार के बैठा रहो, होइ जाई तो खनवा दे देब, खाई लियो, जायो, मरियो। अब्बा जाके हर बार खाली लफाइट लफाइट घूमबो, मचकुल्ला मरबो, यह घरे, वह घरे, दीदी बहिनी के लगे, इनके खबर, उनके खबर। दहिजरू पूत के घर के काम कह दो तो मरे लागत हो, और दूसरे काम फट से सुन लेबो, चला जाबो हो भानपुर खोरिया बजारे तक उनके काम करे कत्ती। और घर के काम में तोहरे जंगरे में घुन लाग जात है, दहिजरू पूत नहीं के चुपाई मार के बैठा रहो, बस खाना हो जाए, दे दे, खाई दियो, जायो। का करी भैया, न घर ही वाले इज्जत करत है, कम से कम बहरवा थोड़ बहुत इज्जत मिलत है, तो इज्जत पानी क हमार मम्मी जवन ही मारत ही कचड़ा कइ के धई देत ही। अरे खाना नाई बनाए हो तो अबही ना बताओ कि नाई बना है, बताए जो नाई बन पा है, जाई हम बड़की अम्मा के यहाँ खाए ली। बताओ, गुलबियो से मिले जाए क है, का करी हम, कुछ समझ में नाई आवत है हमरे। लेकिन एक्को रुपया हमरे थैली में पैसवो नाई है। बड़के बप्पा मिल जाते चाहे सुखे काका मिल जाते, तो वनही 10-20 रुपया लेत नाई, बड़की अम्मा मिल जात तो वही 10 रुपया ले लेत। चला जाइत कुछ लइके गुलबिया से मिल आइत। अब कुछ हमरे समझ में नाई आवत है, कुछ ना कुछ तो जुगाड़ लगाव परी। काहे से मम्मी से मांगम अब्बे, तो कलिया 20 रुपया दिहे रही मम्मी, और खर्चा होइ गया रहा, हम गुलबिया के फुल्की उल्की खवाई दिहे रहे। और अगर आज फिर मांगेन तो आज सोटवे गिरी हमरे ऊपर। यसे अच्छा है कि यहाँ से निकल चली और बड़के बप्पा के देखी कहूँ है, मिल जाए तो 10-20 रुपया होइ जाए जुगाड़ तो काम बन जाए। का रे कलुआ, तै आज दुअरिया बैठा है, यहाँ का करत है बैठ के? आय? और तोका कोनो काम धंधा नाई है? ससुर नहीं कहे। अरे गए होते खेतवे में पानी चलत रहा, गए होते वहीं चला गए होते। काम धाम तो तोहरे देखाई नाई, बस खाली सत्यार के एक थरिया खाई लेबो और यहर बार मचकुल्ला मरबो। जैसे बड़के बप्पा एक बात सुन ले तू हमार, ज्ञान तो हमरे सामने झारो ना तू, काहे से कि तू 52 गाँव में ना जानी थे कितना बड़ा तू शरीफ बाटे, कितना तू काम करा लो, जानो। और हम्मे बड़के बप्पा 20 ठो रुपया काम बाय, दे दियो हम्मे 20 रुपया, तो हमार काम बन जाए। ससुर नहीं कहे, 20 ठो रुपया ली हैं। अबही परसोइया सरऊ 20 रुपया लिहे रहे हो, हमरे सुरती बीड़ी खाए के पैसा नाई बा, और तुहे सरऊ पैसा के परी बा, कहाँ से पैसा लाई दे रहे तोका सारे? ऐसन है बड़के बप्पा ना, 20 रुपया दे दियो, नाई तो जानत हो कल्लू के ना करे के नतीजा तोहार का होई। कहूँ बड़की अम्मा से गयन हम कह दिहन ना कि हसाई तू चमेली के पीछे परेशान हो ना, तो तोहार जौन हड्डिया बाय ना, मांस तो तोहरे देह में है नहीं, और जौन हड्डिया बाय ना, कुल टूट जाई। अबहीं तीन फ्रैक्चर भय रहा ना, तो छह फ्रैक्चर होई औरो। और बड़की अम्मा जब तूरे लगिहैं तुम्हें ना, तो बचावे को तुम्हें आई नहीं, जान लियो। तोहार चेचिसिया केतना बाय, ई एक दाई धई दी, तो तू हॉस्पिटल में नजर अइबो। अरे चुप सारे, चुप, चुप, चुप। यही तोर मम्मी बस सारे जानत है, ओकर मोटकी के बहुत जमत है, और कहूँ गए कह दीस ना, तो सारे तोसे पहिले, बिना कहे से पहिले हमारा हथवा गोड़वा टूट जाई। ससुर नहीं कहे, हलो 20 रुपया ले लियो, लेकिन कहूँ मुँह ना खोलो साले, नहीं बहुत मार मारब तुहें, जान लियो। यही के नाते बड़के बप्पा तुहसे कहिला ना कि कल्लू से कायदे में रहबो तो फायदे में रहबो। और जानत हो कल्लू से पंगा लिए बहुत महंगा पड़ जात है। सुखे एक दिन पंगा लिहे रहीन, वह ऐसन लात खाइन, ऐसन लात खाइन कि अब दोबारा नाव नहीं लेता है हमसे पंगा लेवे के। तो यही के नाते कहिस है, 10-20 रुपया हुए तो कल्लू के दई के मुँह बंद रखा करो। नहीं जानत हो, बड़की अम्मा कहूँ झूठे जो गैन कह दिहन ना, तो बड़की अम्मा तोहरे ऊपर तो सवार हो जइहैं। हमारे तो कुछ नहीं हुए वाला है, लेकिन तोहार हड्डी गुड्डी टूट जाई। भैया बाबू, बहुत कमीना लवंडा देखेन, लेकिन यकरे जैसन कमीना हम नाई देखेन सारे। दर हरामी बाय। मने बताओ, कुल वर सारी आँख गड़ाए रहत है, यक्को वर यकर कमी नाई हुए, जब सार कुल चीज के आगे पीछा कुल सार सोच के रखे रहत है, और जब देखो तब सारी ब्लैकमेल करत है। 20 रुपया दियो तो हम जाई, जानेउ, अब खानो नाई खाए बाटी, 10 रुपये के समोसा वमोसा खाई लेबे, और 10 रुपये के हमार काम बा, 20 दियो हमें, हम जाई अपन काम करी। हले सारे 20 रुपया यह धरे रहन, सुरती बीड़ी कत्ती, हले तहीं ले जा भाग सारे, जा भाग। देखे भैया बाबू, बड़के बप्पा क जो झूठे धमकी दे दी ना, तो ये 10-20 का 100-200 निकाल के दे दीहैं ये। इनके जानत हो, बड़की अम्मा क नौवा लिहे, इनके फाटे लागत है। ये खाली बड़की अम्मा क नाव ले लो तो इनके हड्डिया गुड्डिया तूर डारे। यही के नाते वही फायदा हम उठाई ला, मिल जाला हमहू 10-20 रुपया। अब छोड़ो भैया, उ कुल हमें का लियो, देखो अपना काम बनता, भाड़ में गया बड़के बप्पा। अरे कल्लू भैया, अरे कल्लू भैया, गजब होई गया कल्लू भैया, गजब होई गया, तू लुट गयो, बर्बाद होई गयो, अब कहूँ तू मुँह देखावे लायक नहीं रह गयो। कल्लू भैया, बहुत होई गए, अब तू लुट गयो, एकदम बर्बाद होई गयो, कहूँ के नहीं रह गयो तू। अरे सारे हाँफबे करबे कि कुछ बतइबो करबे? का भाई लुट गयन, बर्बाद हो गयन, का हम लुट गयन, बर्बाद हो गयन? हमार घर फूंक उठा है कि हमार भैंस हेराई गई, छुटाई गई, कि हमार कोनो गहना गुरिया घर में से चोरी हो गया? मने कुछ बतइबे सारे कि हाँफबे डफबे करत है? बताओ का भाई? अरे कल्लू भैया, तुहे कैसे हम बताई, कैसे बताई हम? हमरे कुछ समझे में नाई आवत है। अब बताई दी, तू बर्दाश्त कर ना पाओ, कहूँ तोहार तबीयत उबीयत खराब हो जाए तब वो नाई ठीक है। अब हमरे कुछ समझ में नाई आवत है, कैसे बताई तुहे? सारे नहीं के मुँह से बतइबे और कैसे बतइबे? बताओ, जब कौन बात हुए, जब कोनो बात हुए तब ना हम जानब, जब बतइबे तबे ना जानब, जब बतइबे नहीं करबे तो हम जानब कैसे? अरे कल्लू भैया, गुलाबी तोहरे हाथे से निकल गई, निकल गई तोहरे हाथे से गुलाबी। का कहे? सारे झूठ ते कहत है, तै सारे झूठ कहत है, इतना ते गुलबिया के छेड़त रहे ना, यही नाते सारे ते झूठ हमसे आए कहत है। ई बात, ऐसन बात गलत है, ई बात गलत बाय। झूठ ना बोले, अगर ढुरकुलिया कुछ भय हुई, अगर सही भय, तब तो ठीक है, और अगर कौनो बात गलत निकला तो सरऊ तुहे हम मारी डारब, इहो जान लियो, वो मार मारब तुहे कि तू भुलाई जाबो। हाँ, फिर जान लियो कल्लू का चीज हुआ, तोहार हम हाथ गोड़ तूर दिया भाई। अरे कल्लू भैया, तोहरे विश्वास ना पड़े ना, हम तो छेड़े खाली रहन ना, तोहरे विश्वास ना पड़े ना, तो चलो वहीं जहाँ खेतवा बाय, वहीं मंडैलवा धरा बा ना, वहीं चलो दिखाई दी कि एक ठो लड़का से वो बतियावत बाय, और तोहे कहत ही कि वन्ने पैसा कौड़ी वनके लूट के और वनसे ब्रेकअप कर लेबे, और तोकरे बाद में हम तोहरे दोनों जने, हमरे दोनों जने चल के शादी कर लेबे। तोहरे विश्वास नाई पड़त बा तो हमरे संगरी यही लागे चलो और हम तोहे दिखाई देई। अब ई बात कहूँ ढुरकुल्ली गलत निकला ना, तो समझ लियो तू, तोहार हम कवन दशा करबे। अच्छा कल्लू भैया, जब गलत निकली तब ना तू हमें सजा देबो, अब अगर सही निकल गया तब? टाइम न बर्बाद करो, चलो हम तुहे सरेआम हम रंगे हाथे पकड़वाई दी थई। चल अच्छा चल, चल देखी सारे। अच्छा तू एक काम करो अब ना, कल्लू का यहीं हम बुलाए रहे मिले करती, और अब तू यहीं जाओ लुकाए, जाने हो, लुकाई जाओ और उनसे मिल गई, कुछ पैसा वैसा ले लियो उनसे, ओकरे बाद में तब उन्हें ब्रेकअप कर दिया भाई। ठीक बा, ठीक बा, लेकिन मिल के जल्दी ओका भगाओ यहाँ से। कान कहाँ रह गए अभी कल्लू आई नहीं। देखो कल्लू भैया, देखो, यह देखो खड़ी बाटी, यही एक ठो लड़का रहा, वही बतियावत रही, बतियावत रही। अब उनसे तू ना हो तो जाके पूछ लियो। का रे सारे, वो हमसे मिले करती है आए बाय, ते यहाँ लड़का कवन आई जाई? चूतिया बनावत हो सरऊ तू हम्मे। अरे कल्लू भैया, तोहार कसम हम खाए कहित बाटी कि बतिया सही रहा, यह लड़का रहा, तू जाए के गुलाबी से पूछ लियो चाहे। अरे सारे, ते हमार झूठे कसम काहे खाते? हमें मरबे लपटिया है का सारे? अच्छा, नाई विश्वास परत हो तो जाए गुलाबी से पूछ लियो तू कल्लू भैया। आई गयो कल्लू तू, ये का कहाँ लेके आई है? तो हमें दहिजरा कुछ छेड़त रहा वही दिना। एक बात पहिले तू हमें गुलाबी ई बताओ, यहाँ कौनो लड़का से तू बतियावत रही हो? हाँ? ई हमें गाह बताइस, कहिस कि तोहार केहू दूसरे से चक्कर चलत बा। नाही कल्लू, ऐसा नाई होइ सकत है, हमार केहू चक्कर नाई चलत है। हम तोहसे बहुत प्यार करित है तोहसे, लेकिन एक ठो कमवा कहे रहन कि हमें 2000 रुपये की जरूरत है, तो दियो, हमें लायो, लाए बाट्यो? यार, 2000 के जुगड़वा तो होए नाई पाए, हम हियरत खोजत बहुत प्रयास करेन, लेकिन भए नाई। जाओ, हम तोहसे नाई बोलब। हाँ, तू एक ठो हमार छोट के काम नाई कर पायो, हम तोहसे नाई बोलब। हाँ। पहिले हमरे सवाल का जवाब दियो तू, यहाँ कौनो लड़िका रहा कि नाई रहा, ई बताओ हमें पहिले। नाई कल्लू, यहाँ केउ नाई रहा। ई दहिजरक पूत झूठ बोलत है। वही दिना हमें छेड़त रहा ना, तो तोसे हम कहि दे रहे का पीट दे रहे हो ना, वही बदला लियत बाई। नाई कल्लू भैया, तू यहीं आसपास देखो, ये कहूँ गए नाई होई, यहीं होई, यहीं होई, तू देखो, यहीं कहूँ लुकान होई सारू। हाँ, ई बात तो सही कहे, रुक जा ढुरकुलिया। यह देखो सरऊ लुकान है, निकर, निकर सारे, निकर, निकर, निकर बाहरे निकर। तू तो कहत रही कि भैया नाई बाय, ई के हुए? कहाँ से निकर गई? कहो सरऊ, तू हमरे मालिक पटावत हौ, हैं? इतना इतना हम खर्चा करेन, और ओकरे बाद में तू हमरे माल के ऊपर निगाह डारे हौ। हे कल्लू, हे कल्लू, छोड़ दियो, छोड़ दियो, हमरे मौसी के लड़िका हो, छोड़ दियो। मौसी के लड़िका हो तो घरे आवे के चाही कि सिवाने में आइके मिली तुमसे चोरी छिपे हो, हम्मे चूतिया बनावत हो तू। अरे भैया छोड़ दियो हम्मे, छोड़ दियो, अब हम ना आए मिले, छोड़ दियो भैया, छोड़ दियो। भैया बाबू, का करी बताओ, यतना हम एका गुलबिया के प्यार करत रहेन, लेकिन ई हमार प्यार नाई समझिस। दूसरे के लड़िका से प्यार करत रही और हमें धोखा दे दिहिस। अरे हमें तो अपनों ने लूटा, गैरों में कहाँ दम था। मेरी हड्डी ही वहाँ टूटी जहाँ साला हॉस्पिटल में बंद था। ना रो, ना रो, दहिजरक पूत नहीं के कलुआ फलुआ आइके मार दिहिस, ना रो। जा बेवफा जा, तुझे प्यार नहीं करना, जा बेवफा जा, तुझे प्यार नहीं करना, तन्हा ही जी लेंगे हम जब है तन्हा मरना, जा बेवफा जा, तुझे प्यार नहीं करना, जा बेवफा जा, तुझे प्यार नहीं करना। चलित है भैया, हमार फुलगेनवै ठीक बाय। ई तो ससुरी धोखा दे दिहिस हम्मे। एतना एतना पैसा हमार बर्बाद कराई दिहिस, बताओ। कहूँ के नाई हम रहि गएन, ना घर के रहि गएन, ना घाट के रहि गएन। फुलगेनवो झगड़ा हम कइ लिए रहेन। का जानी उ मानी कि नाई मानी। चली के वहू मनावे परी दादा, नाई तो ई तो बियाह का हमें सपना देखाइस। ओहो देखो, दूसरे से का चक्कर चलत रहा। साला ई ढुरकुलिया ना बताए होत तो हमें पता ही नहीं चलत। तो भैया बाबू, आज के कमेंट यह प्रकार से है। संगीता मिश्रा जी ने कमेंट किया है, "वेरी नाइस कल्लू भैया, आप बहुत अच्छा गाना गाते हो।" बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपका। रोहन ब्लॉग जी ने कमेंट किया है, "वेरी नाइस कल्लू भैया, आप बहुत अच्छा सिंगर हो।" बहुत बहुत धन्यवाद भैया आपके, और हमारे आरके टच कार्टून में आपका हृदय की गहराइयों से स्वागत है, वंदन है, अभिनंदन है। आप हमारे नए जुड़ने के लिए बहुत बहुत धन्यवाद भैया, कमेंट करने के लिए आपका। ठाकुर रणवीर जी कमेंट करते हैं, "नाइस वीडियो।" बहुत बहुत धन्यवाद भैया आपका। बहन अर्चना पांडे जी ने कमेंट किया है, "नाइस वीडियो।" बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपका। कादिर शेख जी भैया कमेंट करते हैं, "नाइस वीडियो एंड मस्त है आप सब का एक्टिंग। कल्लू तो बहुत ही मजा लाता है। और आपने मेरा नाम नहीं बोला।" भैया, आप कल कमेंट नहीं किए थे, इस वजह से मैं नाम नहीं बोल पाया, इसके लिए सॉरी। और कादिर शेख जी बहुत बढ़िया है, बहुत अच्छे हैं, नेक दिल हैं और कमेंट बहुत अच्छा अच्छा करते हैं। तो आप हमारे चैनल से जुड़ने के लिए बहुत बहुत धन्यवाद भैया आपका। और एक दिन दो दिन अगर नाम नहीं आता तो उसके लिए नाराज मत होइए, हम नाम आपका जरूर बोलेंगे। कहीं मिस हो गया होगा इसलिए नहीं बोल पाए, लेकिन कमेंट करने के लिए बहुत बहुत धन्यवाद भैया आपका। हेमलता तिवारी जी ने कमेंट किया है, "वेरी गुड वीडियो।" बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपका, हमारे चैनल से जुड़ने के लिए, आरके टच कार्टून को सब्सक्राइब करने के लिए, वीडियो देखने के लिए बहुत बहुत हृदय की गहराइयों से आपका स्वागत है। बहुत बहुत धन्यवाद। दयाराम जी ने लुधियाना से कमेंट किया है, "वेरी नाइस वीडियो।" बहुत बहुत धन्यवाद भैया आपका। दिलदार अहमद जी ने कमेंट किया है, "कल्लू भैया, हम भी बस्ती से हैं पर दिल्ली में रहते हैं। Very nice video." बहुत बहुत धन्यवाद भैया दिलदार जी, दिलदार अहमद जी, बहुत बहुत धन्यवाद भैया, आप बस्ती से हैं, बहुत बहुत धन्यवाद आपका कमेंट करने के लिए। बबीता सिंह जी ने कमेंट किया है अयोध्या से, लिखती हैं, "कल्लू भैया, अपनी माँ का भी थोड़ा ध्यान दिया करो।" बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपका, आप कमेंट करती हैं, बहुत अच्छा लगता है। और आपका हृदय की गहराइयों से हमारे चैनल में आपका स्वागत है। बबीता सिंह जी अयोध्या से हैं, बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपका। मीरा श्रीवास्तव जी ने कमेंट किया है बाराबंकी से, "वेरी नाइस वीडियो।" बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपका। आकांक्षा सिंह जी ने कमेंट किया है, "वेरी वेरी गुड वीडियो, आप लोग बहुत अच्छे हो।" आकांक्षा सिंह, बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपका। आकांक्षा सिंह जी, आपका कमेंट रोज आता है, बहुत दिल खुश हो जाता है। आप लोग का कमेंट पढ़ के ना इतना दिल गदगद हो जाता है, इतनी खुशी मिलती है, कि मैं आप लोगों से बयां नहीं कर सकता हूँ। आप लोग हमारे चैनल को इतना प्यार, दुलार, आशीर्वाद सब बना के रखे हैं, बहुत बहुत धन्यवाद।